यूपी के बिजुली छुई मुई तनिके मा ई मुरझाई जाए, और रत्तिउ भर जो बयार डोले तो लुप से तीनी भाग जाए। दोस्तों नमस्कार, प्रणाम, आपका बहुत बहुत अभिनंदन। मैं नीरज शुक्ल नालायक एक अवधी कविता आप लोगों के बीच में लेकर के हाजिर हूँ। प्रत्येक रविवार को मैं एक रचना लेकर के आप लोगों के बीच आता हूँ। उसी क्रम में जो उत्तर प्रदेश की विद्युत व्यवस्था है, फिलहाल मेरे ज़िले के और मैं जो आसपास की स्थितियाँ जी रहा हूँ, उस पे देखिएगा, मैं अवधी में व्यंग कसने की कोशिश कर रहा हूँ। आप सभी का ध्यान चाहूँगा कि यूपी के बिजुली छुई मुई तनिकै मा ई मुरझाई जाए। यूपी के बिजुली छुई मुई तनिकै मा ई मुरझाई जाए, और रत्तिउ भर जो बयारी डोले तो लुप से तीनी भाग जाए। बादल 100 किलोमीटर दूर ही रहते हैं, तभी मौसम विभाग को चेतावनी दे दी जाती है कि बिजली को किसी ऐसे सुरक्षित स्थान पे भेज दीजिए ताकि बादल उसके ऊपर अटैक न कर दे। इस प्रकार से बिजली को बचाया जा रहा है। बिजली तो ऐसे लग रही है जैसे किसी भले व्यक्ति के घर की लड़की है जो बहुत कम समय में दिखाई देती है, बहुत क्षण मात्र के लिए आती है। विशेषकर बरसात के सीजन में तो दोस्तों ये और तंग करती है। तो देखिएगा कि यूपी के बिजुली छुई मुई तनिकै मा ई मुरझाई जाए, और रत्तिउ भर जो बयारी डोले तो लुप से तीनी भाग जाए। सुनते खन आंधी केर नाव भैया तो ई डरभुट्टि जाए, और आकाश ते बादर जब बरसे बकरी निहै सिर पुट्टि जाए। तू कहत रहेव 24 घंटा 15 मइहन लाला होइगा। तू कहत रहेव 24 घंटा 15 मइहन लाला होइगा, और एक तो अंधेर दोसर बरखा कुल गली गाँव काला होइगा। एसी का छोड़ के तनिक एक गाँवन मा हमरे घूमो तो। जिनको जिम्मेदारियां दी गई हैं हम लोगों की सेवा के लिए, उनसे मैं प्रश्न खड़ा कर रहा हूँ कि एसी का छोड़ के तनिक एक गाँवन मा हमरे घूमो तो, और गड्ढा अंधेर चहला मेंघा ई तनिक तमाशा देखो तो। और चूँकि हम सभी स्मार्टफोन धारी हैं, इसलिए हम निवेदन करना चाहेंगे माँ बिजली से कि बिजली महारानी जायो ना, बिजली महारानी जायो ना, नहीं तो बरखा मा तरि जइबे। और मोबी आयल सुसाइड करी, बिन मौत के हमहूँ मरि जइबे। बिजली महारानी जायो ना, नहीं तो बरखा मा तरि जइबे। और मोबी आयल सुसाइड करी, बिन मौत के हमहूँ मरि जइबे। और अब लाइनमैन मंत्री होइगा, वहका ना तनिको कुछ बुझाए। यूपी के बिजली छुई मुई तनिकै मा ई मुरझाई जाए। बहुत बहुत धन्यवाद पूरा वीडियो देखने के लिए। दोस्तों, यदि आप ये वीडियो यूट्यूब पर देख रहे हैं तो आप मेरे यूट्यूब चैनल कवि नीरज शुक्ल को सब्सक्राइब कर लें। यदि ये वीडियो आप हमारे फेसबुक पेज पे देख रहे हैं तो अंगूठे वाला निशान दबाकर हमारे पेज को लाइक कर लें। और आप सभी से हाथ जोड़कर निवेदन है कि अवधी के लिए और इस अवधी के छोटे से रचनाकार के लिए इस वीडियो को आप शेयर ज़रूर करें। बहुत बहुत आभार, धन्यवाद, प्रणाम आप सभी लोगों को।